हे भौजी। का है? खाना निकाल, खाई ले। अब यही मरत रहे नदीगाड़ू, तो से तुहू आ गया, माई बेटो एकदम से कच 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 जीव खाई लेहे यहाँ। खाना दा, खाना दा, खाना। एक काम कर, हम चूल्हा में फूक दे, बर जाई हम। एम फूक दे? हाँ। चला बा। पतोहिया, हे पतोहिया, का जनी कहाँ निपुर गई, झाँक नाई परत ही। का हुआ है? अरे खाना वाना मिले? भा भेनसार भवा नाई कि तोहे चापे के चाहिए, अब खाना नाही बनाबा। 10 बज के बा, खाना नाही बनाबा? काउ कर दिया, खाना ना बनाई ना सकतू, हमार तबीयत खराब है, कई दिन से गादी खांसी के दवाई ले आओ, बुखार के दवाई ले आओ, लियावत ना बाटू। पियत त हो, चाय बनाए बनाए तीनों टाइम चोकरत त बाटू। ला, पियौती नहीं आ चोकरत ही की? नाही, बिना चोकरन हो, बाजे पे त नटाई सही बा, खांसी नाही आवत है। हाँ, तू कौन मार शांत बाटू? अरे, हमरे भूख लाग बा, खाना मांगत ही। तोरे त हमेशा पेट में भरसाई बरी रहत है, जब देखा तब खाना, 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 खाना के अलावा और कुछ ना, त खाली खाना ही ठूसे रहबू। और कुल तू कह देत हूँ? हम नहीं करे, तोहर बाप आई करत हिन का? खाली खाना बनवत हूँ? हाँ, बाकी कमवा तू करत हूँ ना। बहरे क हम करत है, घरे में तू करत है। कौन काम बा बहरे करत हूँ? कौन काम बा? बहरे काम ना रहता, जब 4 दिन करबू ना तब पता चले। जानत है कितना बहरे काम बा, बस चार ठी मेहरारू बटोर लेबू, पंचौरा करे कह दे दिन रात, बस खाना खा पंचौरा खा, तोहरे पास इतना ही काम बा। हाँ, तू तो मार लड़ी ढकेले हऊ ना। ढकेले था ये ही, एक दिन के नैहरे चली जाई ना, खाए बरे मर जाब। अरे तऊ हो, नाई रहू त हम बनाई खाए नाई लेत रहे। देखत रहे, छछोल इधर मचाई देत रहू, फोन फोन रोज ठेले रहू। कब अउबू दुल्हन, कब अउबू? खाए के नाई पाते, मरी जात, खटिया टूटी जाती बिया। हो, देखला, बहन ना पूछिने, तब कहीं एकरे ससुरवाल एका पूछते ना, ये कहीं छोड़ दे हैं, कौनो खोज खबर नाई लेत हैं, वही बदे। अब पूछत भाई, वही बदे। ना पूछतू ना, तबे निक रहा, 2-4 साल नैहरे में पड़ी रही सुकून से, जानता हूँ, नैहरे में रही थी ना, बैठे बैठे खाई थी, ससुर में कहूँ बैठे थाली ना मिलत। अरे, उ खाली देखावटी है। उ त सबके पता बा, देखावटी है। हाँ, नैहरे में जाबू जब छुछुआई लगबू तुरंते। चला, ढेर जिन बोला, समझू कि नाई? बैठी रहा, जब हमार मन करे, जब हमार हिम्मत हो, जब मेरा पौरुख होत खाना बना एकदम ना दे, वैसे भूखा ही मरबू, समझू? बूढ़ा ना खटिया पे चढ़े चढ़े हुकुम डोलावत हिन, पतोहू खाना लियावा, भा भिनसार खाना लियावा, इनकर हौदा भरा, पतोहू के पास और कोनो काम धाम ना, खाली इनकर हौदा भरे के अलावा। ठीक है, इतना पतोहू के पास जांगर नाई ना, आज यह चरी ना काट के एक बुक मिर्चा नाई के इनका दई देब खाई ले, ताकि दोबारा ना पतोहू से ना कहे कि पतोहू भा भिनसार खाना लियाओ, खाना लियाओ। दिन भर खटिया पे ना अलथी पलथी मार के बैठी रही, इनकर पैर नीचे ना गिरई, अगर नीचे उतर जाही ना तो माटी लग जाए। ऐश्वर्या राय नहाई ने देश भर के माई, तम उबियाई ले हैं यहाँ। का हो के चरी काटत हू? देखा, हम जौन काम करते ही ना, हमें सीधे से कराई देवा करा, हमें बीच में टांग जिन लड़ावा करा। तो का यार, कब्बे से मगवारे पिछवारे चारों ओर हेरत ही। का करे हेरत, दूध पियउबा? अरे खाना साना देबू? खाना हम ही देब, अपने माई से न मांग सकते हैं? अरे माई पुरनिया होइ गइन, जान तो तोहार काम है खाना साना बनाओ। तोहार माई जो है कट्टी कट्टी हियाँ ब्लाउज कट, हियाँ ब्लाउज कट पहनी, मच्छरदानी वाली साड़ी पहनी, या तेरे के लिपस्टिक पती, या ऊंचा बार बनी, होइ गई पुरनिया, हैं? हम हई जवान, तोहर माई पुरनिया। एक बात बताई, पूरे गाँव में अरगुन कहा थी, जौन तोहर माई है ना, पतोहू ज्यादा महतरिया जवान लागत है। लेकिन तोहार महतारी का कम बाटी, ना तो अपन चुपरे रहत हैं। हमरे माई ना तोहरे माई की तरह नाई बाटिन कि अल्ला पल्ला मार के अट्टी कट्टी पहन के घूमत रहइ। तोहरे माई के बारे में हम जानत नाई है, महीने भर में 20 दाईं ब्यूटी पार्लर जातिन है, बरौनी सेट करावत हिन, आईलाइनर बनवत हिन, दुनिया भरे के। ज्यादा हमरे माई के बारे में जिन बोला, धरतिया मार दे, खच्चे से गटइया उतर जाए, पहिले बताई देता है। तो हमार माई ना तोहरे माई तरह नाई ना। हाँ, तू न बोला हमरे माई के बारे में, ठीक बा? माई तो दादा से पाचा पाचा दांत ले बाटी। अच्छा, तोहरे माई खुरपा है इस बा? तोहरे माई खुरपा है दांत है, पूरा गाँव तोहरे माई दांत की तारीफ करत है। देखा, बकवास न करा, ठीक बा? हम चलते घरे, खाना बने खियावा। ऊपर पर चला जा सीधे से, हमार दिमाग जिन खराब करम, जौन काम करते मैं करे दे सीधे से। और जब घरे में भैंस गोरू बाटी न चरी का होए? तोहका खियाउब। तोहका खियाउब। पता न करनी का करे चरी काटत है। हमार मर्जी। का करबा तू? काटा चरी, काटा। हाँ, जा, काटा। काटा। दिमाग खराब करे यहाँ हैजा पीटू। एकदम से माई बेटवा एकदम जिया मुहाल कइ देहे बाटेन। आज इनका पता चल जाई चरी हम का करबै। पागल पतोह जवन है ने, एका कुछ कहा तो उल्टा सीधा जवन है बोलबई करे। खाना मांगत है तो हमरे ऊपर चढ़िया थे, जैसे लागत हमार ढोंढ़ई दबाई देही। अरे हम जानत होती ना तो हम बियहवई न करवाए होती। का बा बूढ़ा गरमानी हो, काँव, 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 संझा सुबेरे दिन में तोहार ये लगा रहत है। अरे नदी के गाड़ू, सारा जवन है ना फसाद के जड़ तू ही न है। काऊ हम ही जड़? तू ही ना जवन एक पागल पतोह लई आई देहे बाटे है। हाँ, काऊ करती है ऊ? खाना कहे, खाना नाई देत, कहथिन बे खाना नाई बनाब, अपन बनाई खाई ले। बनाई खाई ले, होई सकत तबीयत खराब भई होई, हाँ। लेटी होई है। अरे तोहका तो बहुत पिरियात है। हाँ। हम जाई बनाई ले, खाई ले, वो खाई ले, और वो बनाई दे, छोट हो जाता ही कबहू काल बनवाई लेवा करा। का करे? बैठ के बेनइ नाहीं हउका जात है। हाँ, अरे तब का, बड़का तू आई है। ई भी कहत रहे ना बियाहे में कम गहना ले जे, लेकिन नदीगाड़ू तू 3.5 लाख के गहना लेके गया और हमका बदे 10,000 के खरीदे रहा। 10,000 के गरहा, तू देखे रहो 10,000 के गरहा वैसे में। नहीं, हरवा जवन लेके रहा। 1.5 लाख के गहना रहा। वाह होए, 1.5 लाख के गहना। आई हो। एक सिकड़ी लेके चला गया है। सुबेरे तोहार काँव, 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 काँव मचा रहा। का माई, का बात आई? बताओ तो काहे नाहीं? तू यार समझाइ देवा करा थोड़ के, दिन में लेटी रहत ही ना, अबे तक खाना नाहीं बना, घरे आवा खेते में से तेनकर काँव, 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 काँव चल रहत है। तोका से खाए के अलावा और कौनो काम बा? केस कौनो काम बाटे, हमसे काम नाहीं करत ही। अरे ऐसे होत काम, खटिए बैठे काम होत है? अरे तो पहिले मनई खाए सुबेरे, नाश्ता करे, एकरे बाद खेते में जाए। ना समय से नाश्ता देत हइन, ना खाना देत हइन, ना पानी देत हइन, तो का मनई काम करई? देहिया में खुनवा जाम हो जाए, ठीक बा, सिर्फ बैठ खाबू तू, हाँ? अरे तो जाए काम बूत कर ले करे, तब खाना खा करे। तोहू मेहरारू के साइड लइके बोलत हा। हम मेहरारू साइड ना लेत ही, जौन नियम है ओके बतावत ही। तू हमका नियम जिन बतावा। बाबू टेंशन ना ला, ठीक बा? हाँ। खाना बनवावत ही तब खा जा। ठीक बाटे। हाँ, जाते जा। कहत है, हाँ? जा। ठीक बा? ठीक बा। देख ले, अगर बुखार उखार बा, दवाई ले आ। अरे बाबू यार, टेंशन ना ला तू। जा। हाँ। समझाइ देवा करा, अपने समझ जइहें। समझावत तई सुबेरवा से, जब समझाई तब ना पगलो जवन बाटिन। बैठी रहबू बस खाली बेना हो का, मोबाइल चलावा और तुहका कुछ आवत है? अच्छा, चुप मार के बैठे रहा अब तो हूँ। बूढ़ा ना भा भेंसार सबेर भवा कि ली आवा खाना, खाना, ना बरस, ना मंजन, ना पूजा, ना पाठ, ना नहाई धोई, कुछ ना है। खाली खाना, वो बासी ना खाई, इनका एकदम ताजा एवन के खाना चाहिए। आज इस खाना खिया देब ना, जिंदगी भर याद करबू तू। बस जल्दी जल्दी काट के बनाई ले, होई गवा। फिर इनका बताओ बूढ़ा का आज हम। का हो के चरियो बालत हो? अब हाँ बताई दे तो सुन ना पउबा जाने। अरे बोलबू? अब हाँ बताई देब ना तोरे पैरे तरे जमीन खसक जाई। का तू ना आसमान खसक जाए? आसमानो खसक जाई। अब बतावा। पृथ्वी उलट जाई। अरे भाई, ये बोलबू? जौन तहार माई बाटिन ना, हाँ। हमें बहुत परेशान करत ही, जाना कि ना? भा सबेरे सोए के उठी, उनका साफ सिर्फ और सिर्फ खाना चाहिए। काऊ सूंघत हा तू? जानत हा, गई रहे सबेरे जौन चरी काटे, एका बालत ही, एका सब्जी बनाउब, एक झउआ मरचा डालब, उहे तोरे माई खियाऊ। अरे, त हमार माई का भैंस गोरू है न? तोहार माई भैंसो गोरू से बेहद धन समझा। अगर तोहार महतारी आ जाए ना, कब जा बाजार से पनीर लावा, अगर अबकी तोहार माई आए ना, उनका कोई भूसा खिया, भूसा। का कहे हो? हमार भूसा खियउबा? ना, ना, नहीं। ने खियउबा? ना, ना खियाऊ। और एक बात याद रख ले, हाँ। हाँ। अगर गया अपने माई से बताया कि आज पतोह तोहे चरी के सब्जी खियावत है, तोहरे से जान लई लेब। ना, ना बताऊ। रात के तकिए से दबाए के मुँह तोहार नहीं निपोर देब। ना बताऊ, लेकिन हमका ना खियाऊ एका। हाँ। ठीक बा? हम जेका पाऊ वो, तू हमसे आज के बाद खाना ना मंगबा। देखा, हमार मन जब करे तब हम सोए के उठब, हमार मन जब करे तब बनाउब, तब खियाउब, तब माजब, तब धोउब। अगर ओकरे बीच में अथा के बोले त हम ओकर गटई काट डाउब। अच्छा ठीक बा, लेकिन हमका ना बढ़िया खाना खिया दो। बढ़िया खाबा? हाँ। चला ठीक बा। हाँ, जवन अपनो खाओ, वही हमहू खियाऊ। हम पनीर खाब आज। हाँ, तो पनीर हमहू खिया दो। त बाजार से जा लेके आवा। चला ठीक बा। हाँ, जा। जा, जल्दी जा। हाँ, जाता है, जाता है। हाँ, जा। बस इतना बूढ़ा भरे के बहुत है। इतने में ना बूढ़ा अड़सल लेही खूब खाई खाई। बूढ़ा कहा दवाई लियाई दे, दवाई करवाई दे, तो बूढ़ा ना सुनिही। खाली खइही, खइही, खइही। अपने बिटिया के जौन है, दिन रात दवाई, दवाई करवइही। और हमें, हम तो काहे दूसरे घर के बिटिया है ना, तो का करे हमें देखिही। इनका बूढ़ा के ना निपोर के एक दिन रहा, बस देखत भर रहा है। जाते ही का फेंके आउब, लेके आई जौन है बटुई में चुराऊ। बुढ़ऊ, अरे निपुरिया, कहाँ गया पंखा आने? कितना समय तोहका लागत आवे में? लइके आवत ही, तू लप दे चिल्लाए लागा, तू रच्चौ लेट होए, तुरंत कड़कड़ कड़कड़ चलाई लागे। अब हाँ निहरबा हमार चिल्लाब हो। खाली जवन है कही त कौनो चीज त ओमे हाथ ना सोलगत आई। हवा चलता है तब पंखा ले आवा, बेना ले आवा, कुर्सी पे बैठे बैठे गोड़ फैलाए कैसे बैठी रहे, एकरे अलावा कुछ आवत है? हे देखा, उ हवा हमका ना बेधे, जब तक पंखा ना लागत ना, हमरा नींद ना लागत। चलाइल पंखा, कट गई लाइट। कट गया लाइट। तोहे न सुड्ढा है ये है। हमहिन न सुड्ढा है ना, अपने मायू खिया हरदम कुर्सी पे बैठे बैठे बेना पंखा तोका सब मिलत रहा है। माई के ऊपर तो जिन जाया। जाबे। काहे के जाबे? जाबे और कहा हरदम खटाई के? माई के ऊपर गया ना, जितना बार बना कुल बिन लेबे मुड़े मा के। बिन लो। बिन लो। झगड़ा करे के बड़ा तेज है हो। बुढ़ाई ना इनका पंखा ले आवा, बेना ले आवा, बाजार जाता है, चाउमीन ले आवा, चाट ले आवा, एकरे अलावा और कुछ आवत है? हो। का माई, का बात है? का बात है? का बुढ़ऊ कहे पंखा लइया, हमसे लड़ाई करत हन दहिजरू के नाती। हम कहा थे तुझसे हमरे मेहरारू से लड़बे करत था, अब सब लड़त हाथ गया। अरे तोर मेहरारू वैसे पागल हइये बाटे, 12 बजे जात अब तक मुँहे में अन्न नाई गवा बाटे। खाना बनता है ने? खाना बनवत है, अब तक बना अरे महकत ना तोका? बुढ़ऊ, तोहका महकता? हमका ना महकत, जुकाम भा बाटे हमरे। अरे तो नाक एक नकोड़ा है। अरे इनका नुकुरी वैसे जाम भा रहत है। तू जाम, तू ही जाम करा तू। भाई खाना बनता है, ठीक बा, आइटम बढ़िया बनवा, तो कभी खाना मिले तब खा जाए। का बनवत है? मेथी पालक के साग बनवत है। अरे पनीर वनीर नाहीं बनवाई पाया? अरे मेथी पालक फायदेमंद होती है, तड़का मार के बनवत है। तीनों टाइम तुहे खियावत ना दिगाड़ू, मेथी पालक, पालक सब्जी है कुल खियावा। अरे खाबू, आँखी की रोशनी बढ़े, बुढ़ाई जाए। चला ठीक बा, जल्दी से कह दे लइके आवे बनाई के। हाँ, लइके आवत ही। हाँ, जा। देखा ससुर नाती के कैसे जवन आटे मेहरारू बखान करत बा, मेथी पालक जैसे कबहू खाए ना आई, सूंघा महकत बाटे। हमका जेन बतावा। हाँ। हाँ, तू सब सुधर जा जवन है। मूड़े तू ही चढ़ाए हो, हम ना चढ़ाए। हम चढ़ाए है? और के चढ़ाए बा? अच्छा ठीक है। देखी चुर गवा कि नाही। अरे मोरी मैया रे, ई तो मरचवा कुल ऊपरे ऊपरा तैरता, कहूँ बुढ़ियो के पता ना चल जाई। एक काम करता ही ना, चरियो एकदम एका बुकुनी कइना होते, यस मीस देब ना कि बूढ़ा के पता ना चले मैं मरचा कहाँ डाला बा। जब खइही ना तो कही, "हाँ पतोहू रानी, काउ सब्जी बनाए हऊ।" एनही काउ पता मोटका के। का हो, तोहार खाना बनाए बने? काउ आफत मचाए बाट्या? अरे माई हमार भुखा गई है। मेहरारू को पूछा दे, का हो रानी, खाओ पियो कि नाहीं, कैसन दुपहरिया मरत या? ई कुल ना पूछबा, खाली माई, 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 माई लगाए रहबा। हम कह दे तू बनवा तो अपन खाई लेहू। अच्छा बनवते तो हम खाई लेबे, का खाबे हम, जानवर है? तब का खाबू? हम पनीर खाबई। सड़क तरे लेके आई? सड़क के तरे तोरे औकात ना लियाई देबा, हुनी पुर जाबा, जा, जा। पनीर शाम को जा बाजार तब लेके आऊ। शाम के अबे तक का करत रहे, लड़की से चैटिंग करत रहे, हाँ? लड़की से ना, तोसी करत रहे। हमसे का घंटा चैटिंग करबा तू? अब बनवा, बने के ले आओ, माई मार भुखान बा, ठीक बा? अबहीं बनाउब तोहका खाना खूब। हे भौजी। का है? खाना निकाल खाई ले। अब यही मरत रहे नदीगाड़ू तो से तुहू आ गया, माई बेटो एकदम से कच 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 जीव खाई ले यहाँ। खाना दा, खाना दा, खाना। एक काम कर, हम चूल्हा में फूक दो, बर जाई हम। एम फूक दे? हाँ। चलावा। अबहीं तोका बताओ नदीगाड़ू से ये फूक देबे मेहरारू के। ओका बारह धुआं कुल आँखी में लागत बा। तो काउ करी हम? ऐसे सोचा, ऐसे हमरो धुआं लागत है। अब देखा, अगले साल ना तोका गैस लाई देब। घंटा गैस लाई देबा, गैस ना भरवाई पावता, दू बाटला रखा बा, फ्री वाला पाए बाट्या, मोदी वाला, तबो ना भरावता हो तू। अरे भाई, गैस ले देब ना फिर से। फिर से का लियाई देबा? हमार जीव जारता, नैहरे वाले हमरे हर हमेशा पैसा भेजत हिन गैस के भरावे बिना, लेकिन भरावते नाहीं। बोलक्का ना चुआवा, ठीक बा, ले खाना बना के आवा। बोलक्का ना चुआवा, ई कुल आंसू गिरता है धुआं लाग के, समझे कि नहीं? हाँ, लेके आवा। जा। ए, जाबा कहीं मार दे, कच्चे से मुड़िया उतर जाए वहाँ। अब हाँ, काली कलकत्ते वाली सब आ जाई है जग्गाड़ू हरे। मरता जो ने के एक जने आवता ऊपर पर आउनु। ना देखत हैं कितना मेहनत करता ही यहाँ हम। धुआं मरी जाता ही इनका सके खाना, खाना, खाना। कभो न पूछी, "हाँ रानी, तू खाओ पियो कि नाहीं खाओ पियो?" और फर पर आई रानी, अपना पेला इनकर माई चापई, बस। अरे मोरे बुढ़ऊ, भूख के मारी हमार बहुत जोर पेट पिराता है, लागत है अब खाना हमही के बनावे के परे। बनाए लेवा करा, बेटवा पतोहू के भरोसे ना बैठा करा, खाली कुर्सी पे बैठी रहा, कुल मिल जाए, ऐंठा ऐसे अब। ढेर जिन बोलन, मैं तोड़े लागे बताई देत है, मूड खराब बा वैसे ही हमार। हम्मे तोड़े खातिर तोहार ऐंठबो मिट जाए ना। का रे, खनवा बना? माई, बस 2 मिनट लागे, खाना तोरे सामने आ जाए। ए भगवान, 2 मिनट कहि के सुबेरे संझा होइ गवा, अबे तक मुँहे मन ना आई गवा। मेहरारू हमार लेके आवत खाना, तुसे अपन खात जा, हम जाते चाँद पे। चाँद पे का करे जाबे रे? अरे मतलब चाँदा जाते, चाँदा। का करे चाँदा जाता है? आइसक्रीम और पनीर लाओ मेहरारू खातिर। का ससुर, मेहरारू खातिर आइसक्रीम और पनीर, पैसा बहुत बाढ़ब तोरे लगे। चुप रहा यार, डिस्टर्ब न कर, हमको जाए दे। देखो, और मन के बढ़ावा इनका। हम आइन तो बढ़ावत है कि रहू अपना नाय बढ़ाए है यहाँ। हाँ, तो ऐसे ऐंठा तू, मन के बढ़ावा, मेहरारू खातिर आइसक्रीम और नदीगाड़ू न तुहिन हमरे कहे वहाँ न बेटवाई में न पगली पतोह बाटई। ऐंठा फिर दूसरे के भरोसे बैठी रहवा करा। बूढ़ा दिन रात खाना, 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 खाना करे रहतिन। आज एक सब्जी खाए ना, जिंदगी भे याद रखिहीं, कहीं, "वाह बहू रानी, का सब्जी बनाए बाटू, कौने चीज के सब्जी बनाऊ, बड़ा बढ़िया स्वाद बा।" एक बार खाबू बूढ़ा ना, तो बार बार बोलबू, कहबू, "ऐसे ही सब्जी फिर मिले के चाही।" एक बार खा तो सही। अरे मोरे बुढ़ऊ, बहुत जोर पेट पिराता है, लागत बा कि भूख के मारी अब हम मर जाबई। अरे तू मर जा तू, हम तोसी फुर्सत पाई जाई। अरे नदीगाड़ू, तू इहे कहबे करबा जवन है हम मर जाई। जब कुछ करबू ना, दिन रात बैठिन रहबू, दूसरे के भरोसे रहबू। अब लागत बा कि अपने हाथे बनाई खाए परे हम। ला पतोहू खाना ला दिन खा। हाँ, खाना आ गया। अरे, अरे, खाना आ गया वहाँ। अरे हे बूढ़ी बूढ़ा, चुप रहा, खाए दे पहिले। हथवा तो धोए ला रच के। हथवा जाए भाड़ में। हथवा तीन दाएं धोए के बैठे ही, सुखाए गया हाथ। कितना सब्जी बनाए है, बड़ा महकत है। आ? कितना सब्जी बनाए है? पालक मेथी। ई तो बड़ा तीत लागत है। तीत लागत है? तीत लागत है, हमरे बवासीर हो जाए, इतना तीत जानत हो हम नहीं खाइत ना। तो सब्जी मीठ रहत है का? राज, हम सबके भात खा लेते, भूख बहुत जोर लाग बाटे। हाँ, ठीक बा, का खाई ला। बनाए हो पतोहू, जैसे कोरे वाली मशीन से बाले हो। हाथे से बाले है बुढ़ऊ, हाथे से, समझ्या? लेकिन जानता हू पतोहू, ई सब्जिये जौन बनाए हो पलकी मेथी के है। पलकी मेथी ऊपर सोवा डाले है। लेकिन जैसे चरी लागत है। सोवा के महक आटे, चरी के नाई। हमका बहकावा जिन, एक तो झउआ पर मरचा चाप देहे हऊ है और कोयरे से बाल देहे हऊ, ऐसे सब्जी बनाई जात है? एक तो तोका सबके बना खियाऊ तो वही है, ऊपर से तू सब जने हुआ सान बघारत, या सेखी बघरबू का? हे, मार ना बना खिया, तीर नाई मार लेत हऊ। सुबेरे संझा होई के लखत लखत आँख फड़राई, अब खाना आवे, अब खाना आवे। अबहीं का हुआ, देख के जीव जुड़ाई गवा। अच्छा, तो भगवान तोरे दुइ ठी हाथ देहे, दुइ ठी गोड़ देहे हैं, दुइ ठी आँख देहे हैं, आँखी निकुरा देहे, आँखी मुँह देहे हैं, जाए खाना अपन खुद बनाई के बूढ़ी बूढ़ा खाई लेवा करा। तू तो ही चक्कर में पड़बे करू, अपने तो मनी ऑर्डर मंगाई ले, तू भतार भेज देहे हऊ चांदा बाजार करे, हमका आइसक्रीम लेता, पनीर लेता, उनका नती गाड़ू करे, हमहू बदे पनीर बनाई दे, कहे नाही, ओमे विटामिन होई, विटामिन। या तेरी की जौन ऐठत गोइठत यहाँ लागत है कि उड़ जाही आसमान पे। ए बुढ़ऊ। खा बेका ना, खा। सुन ला। हाँ। तोहरे वजह से ना, हाँ। इनका हम देखत ही ना, इनका मार के हम गिराई दे, समझा? तू सीधा साधा इस तो कम बोली त नाही। इनके नती गाड़ू तो दिन भर सुरती खात हन, भूख तो लगबे नहीं करत, थरिये धइ दे नहीं करत, ठूस ले आई। अरे एका खाई अब हम, एका खाई, इतनी बड़ी बड़ी पलकी काट के लाई हन, एका खाई। बुढ़ऊ खाई ले, पतोहू प्यार अहाइयो में मिला। इतना जोर भूख लाग रहा, सोचे हमनी के बनाए हुई तड़का मार के, झउआ मरचा चाप दीन, हला ला हम खाब अपना, एका लाई जा अपन धरा। लाई जा। इन्हन खातउ नाई बाटिन, खाई हम बनाई खाई लेब आपन। हाँ, बनाई खाई लू, आज के बाद जिन कहू, समझू कि नाही? नाही, ऐसे रोज नरम गरम, नरम गरम खाना मिले, अब खाबू दुनो जने, आधा तिया खाबू और कहबू लाई जा पतोहू, समझू? दूसरे भरोसे। क्या दूसरे के भरोसे हो? ये पतोहू है, दूसर के हुआ है? पतोहू है, नहीं से खाना खिया जाता है। तो हमका का कहता ना, गड़ू इनका कहता नहीं। का तो बैठी रहा ना तू, बैठी रहा, लई आ जाइए, खा लियो, तो काहे खात नहीं हो? हमारे चक्कर में नहीं पूरा जाता है, दलिद्दर आऊ जवाना है, कौनो बात कहा उल्टा फेर हम ही चापत हा धई के। सही कहत है बुढ़ऊ, समझू, सही कहत है, पतोह अकेले न मरे, साथे न काम धाम कराई लियो करा, खाना पीना बनवा लियो करा, हम रसोइया में बैठी सब्जी काट देवा करा, आगी जलाई देवा करा, सब्जी छौंक देवा करा, आटा सान दा, रोटी बेलाई दा, लेकिन नाही, बस खटोला चढ़ के बैठी रहबू, सोचबू हमरे आगे केहू हइये नाही भैया। हाँ, हमरे से ये गोड़े माटी ना लागे। हाँ, तुहार तो गोड़ सोने किया ना। इतना दिन हम बहुत खटे हैं। तब? और का? देखत है, जब से हम गौने उतरी है ना, तब ऐसा हमें इतना काम करे के पड़ता कि हमारी ही बुढ़ाई आई जात जाए, समझू, तोसे ज्यादा बुढ़ापा हम ही लागी थी। ए देखा, सात बेरी गर्ज लागे, तुसे बने खियौबा त खियौबा। आवा ला खियाई देब तो खाऊ तू। अब करा बेट, देखी पतोह रानी खाना लेके आवत हिन। चला ठीक बा, हाँ। देख लेइत हमहू। खाऊ आ, तास के इंद्री भर देब आज के बाद। खा खाना जतना खवासी है। देखा ना दिगाड़ू, देखा। उल्टा बेरे तू हमारे के चिल्लात है, दहिया रुक नाटी ओखा ना बोल के आया। ये सीख के आई है, वैसे खाना बनाई जात है। हमहिन बोली उनका ना, तू हियाँ कुर्सी लगाए बैठी रह, तू ना रसोइयो में जाए सकतू। अरे किरहाऊ, हम तो तोहई परेशान है, सही तू कहत है। चाहे हमहिन मर जाए, चाहे तूहिन मर जाए, तो जीव जोन है झंझट छूट जाए। जा लइके आवा पानी। हम ना लइके अब ऐंठे गोइठे ना। जा तू लइके आवा, हम ना लइके आऊ। बैठी रह कुर्सी पे, तोका लइया के पानी दे देब हम। का हाथ धोबो, का चाट ले, छूट अब हाँ, जाए। चाट लेबै। चाट ले, चाट ले। गाड़ू नहीं के। बूढ़ा रे खाई खाई टाठी सरकाई देई। लाई जो माजा जना में इनकर ना नौकरानी है। आज माजा बोजब ना, बर्तनवा कुल पटक पटक के फोड़ डालते, जब बर्तन रहबे न करे त कहाँ से माजब? देखा कुल बर्तन फोड़ब धई। माजब धोब ना। खाली फालतू खाई खाई हमें नौकरानी बनाई देही। जा माज ला जा, हेई कइला जा, होई कइला। आग लागई जाई। अरे, रुक जा, रुक जा, बेबी जी, रुक जा। का हुआ है? अल्लाह पकड़ा, पनीर और आइसक्रीम लाई है। अरे, बतिया सुनबू? रुक जा, हला हला कहे बाटू, एकदम लबलबा नहीं हो। हाँ, का बोला? पनीर बा एमन, हाँ। आइसक्रीम बा, हाँ। और चांदा वाली चाउमीन बा, हाँ। फेमस वाली। अच्छा। एका ला चोराई धरे, अगर माई देखे ना, मांग ले भाई, चोराई ले। चला, ठीक बा। जल्दी चोराई ले, और बर्तन वर्तन माज के फर्स्ट क्लास अपन एकदम लाइटो लाइट रहा। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ। हाँ, चला। कहाँ गए रहा चांदा? नहीं, गए रहे कोहरीपुर। चला, ठीक बा। केस बर्तनवा फोरत है? माजा तई फोरत ना, ऐसे ही बर्तन माजा जात है। देखत है इनका। ऐसे माजन जात है। ऐसे बर्तन माजी जात है, जैसे कि ना हम माजन नहीं, हम जनबे नहीं करती। देख माई, बर्तन तेज तेज पटके पे ना अच्छे से साफ होत है। फोर जाए हैं, चुअत बा कुल थरिया। एक बात बताई? हाँ। एक दिन ना तू बैठ के हमें बर्तन माजे सिखाई दे, कैसे माजा जात है, नाहीं तो जितना बर्तन है ना, कुल ऐसे चटनी कइ नाऊ। हाँ भाई, हाँ, हाँ, बता, बता, ओके बताई दे। हाँ, बता। बता दे कैसे माज जात है, बताई दे। हाँ। अरे, खाए बदे खूब सहूर बाटे, अब बर्तन माजे बदे नाहीं सहूर बाटे। आज के बर्तन पूरा माई माज के इनका बतावा कैसे बर्तन माज जात है। बर्तन ना बहुत प्यार से माज जात, आराम से माज जात, ऐसे हाथ में ले लू, एका ऐसे, ऐसे, ऐसे माज के, एकरे बाद एका धोए दे कायदे से, यही ओरी ऐसे, ऐसे माज दे। अब तोहरी नहीं, नहीं, पटक जावत हूँ मार जवन है। ऐसे माजा जात है का स्वामी? सहूर। अब हमका का पता मेहरारून वाला काम। सहूर सीखे हैं, होई है। अरे अपनो खरीदे के पड़े, पता चलाई। तो के खरीदत, हमार भतारे खरीदत है? ओ, देखला, नदी गाड़ू से आइसक्रीम खियावे से और खरीदत फुर्सत मिले तब न बर्तन खरीदी है। स्वामी, तू खरीदत है बर्तन ना? और का? तब? झूठ बोला मेहरी के सामने। ज्यादा जिन बोला। इनका का सही से माजे धोए, थरिये बर्तन एको लोटा हमार गिलास फूटे के ना चाही। देख माई, अगर एकरे नाई सहूर माजे के, तो तई माज लेकर आपन। तू सुबह ना जानबूझ के, और सुना साड़ी का छुअत हुआ, जवन काल साड़ी धोए रहे ना, कुल छेद कर आए हैं। हाँ, तो मन हमार कौन गलती है? जानता है स्वामी, हम ऐसे बरस मारत रहू, खर्र खर्र फाट गई, तो मन हम का करी? ई जानबूझ के छेद करे हनु, फाट ना है, ऐसे ऐसे छेद भवा बा। अब फाटत है तो ऐसे दूरी फाटत है। अरे तो अपने धो लेकर आना। नदी गाड़ू तू तो कुल यही कहबा। तो? भियान कहबा, अपने बने खाओ लेवा करा। का तोहर ये नौकर लागे है ना? अबे हम लड़किया ही, हमरे मम्मी हमसे कुछ ना करवतीन, हमार सारा कपड़ा मेरे अम्मी धोवतीन। बेचारे कम उम्र में शादी हो गया, 18 साल के भाई। हाँ। नदी गाड़ू तू ही धो देवा करा कर कपड़वा। हम तो देखा, हम तो मान ले एकर धो दे, लेकिन तोहार थोड़ी धो। हमारा धो देवा करा, इहू धो देवा करा, अपने बापे वाला धो देवा की है। अब बकवास जिन करा, अब हमारे भूख लग, खाना नहीं कह रहा। हाँ, हाँ, चला। आवा। माजा बर्तन माजा के साफ से माजा एकदम रगड़ रगड़ के। माजा बनाए कुल के आई दे बर्तन खियाए के ओनहु वाला बर्तन और इहो कुल माज के साफ सुफ कर धोई दे। माई के हमसे बर्तन मजवाई ही।